सारे पता नाहीं का करत हैं सबेरेन से। अरे सरवा, हाँ, ऊपरा लेके चला होते रे, वहरे रख। का रे, सरसों ढोवा जाए कि नाहीं आज? हाँ? तोरन सारे सबेरेन से जुटवा हाथ गए बे, ढोवा नाहीं। ए, बहुत महंगा, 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 महंगा। हाँ रे, सही कहत है, गर्मी अबकी बहुत बा सरवा। अरे, जब फागुन में ई हाल बा, तो चैत में का हाल होए, भगवान जाने। अरे भगवान हो, पता न कैसी तोहन सरसों ढोवत है। और बचई? अरे प्रधान जी, पालागी। खुश रहा बचई, खुश रहा। और ठीक बाटे? हाँ, ठीक है, लेकिन हम एहरिया है, वहाँ कहाँ गोड़ धरत है? कहाँ रहे? अरे पगलू है यही। अरे प्रधान जी। हाँ। अरे कुर्सी लिया, अरे प्रधान जी आई हैं। कहाँ गए तोन्हान? जल्दी आवा, जल्दी, जल्दी, जल्दी। ए प्रधान। बैठे, तू बैठे रहा, लइ आवत है, तू हाँ? बैठे रहा। का करी प्रधान? ए, ए, महारानी, महारानी। हाँ। खुश रहा, खुश रहा बचई, खुश रहा। अरे प्रधान जी, नमस्कार। खुशी रहा बचई, खुशी रहा। कुर्सी लिया ए भैया, कुर्सी लिया। बैठो, बड़े बैठो। दिनों बाद प्रधान आ गए। अरे राम हो, धन्य होइ गए हमसे। बैठा, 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 जल्दी, जल्दी। हाँ, बैठो, बैठो, बैठो प्रधान जी। अरे भगवान हो। और बचई, का हाल चाल बा? और ठीक बा प्रधान। सरसों ओरसों का हाल चाल बा, कट गई? सरसों कट गई, ढोवत हैं, ऐसे बेचारे हैरान हैं, घामे में का करें। हाँ प्रधान, सही कहत है, बरसों बाद तेसों इतना साँड़ दिखाने खेते में। चुप सारे, चुप। प्रधान पूछत का हुआ, बताओ का हुआ है ससुरे? भैया, हमें प्रधान यहाँ है, पका पका बुआ, बाकू मावा है। हम नहीं, कुआ। भले मारे सारे, भले मारे। यह पगलई क्या एकदम? वैसे वह दाई हमारे है परेशान कर ले रहा है, आज साँड़ भैंसे हमका दिखावत बे। अरे नहीं प्रधान जी, आप आ गए, हमसे धन्य होइ गए। हाँ। बतावा कौने काम से आई है प्रधान? हम कामे से आई है, वह दइये आए रहे, बड़के बेटउआ के सदिये रही। हाँ, कहाँ हमसे हमें बजावे के पाए, खेत दिहे दुआरे से। ए, खेत का दे, कौसे तोहार सब सहुरवा ही रहा। गलती तो भई रही प्रधान, माफ कर दे। तब माफ तो हम कइन दे है, तब ही आए के नहीं फिर आए तोहरे सबके लगे। हाँ, वही लड़कों के सदिये फिर आए क्या? काहे से तोहरी सब के नाय केहू काम करत ना, बाजा ना उतना बढ़िया बजावा। हाँ, ई तो बा प्रधान, आप ही सबके देन है जवन इतना बढ़िया बजाए ले थे हमसे। हाँ। नहीं, दुख के बात बटवाई किया प्रधान, कादीपुर के फुआ तोहार कैसे मर गई? चुप सारे, चुप। मर, मर। हटाओ, जल्दी हटाओ। मैं भैया को बोल अरे, जाए दे प्रधान, जाए दे, सरवा मलेच्छ है, एकदम दलित रहा है एकदम। हटाओ जल्दी, एका सामने से हटाओ जल्दी हमरे। अरे, नहीं प्रधान, बैठा रहा है, दिया नहीं, जान नहीं। समझ ले। तो बतावा काम, जौन कमवा बतावत रहे। तो कमवा इहे बतावत रहे, छोटके लड़कवा के सदिये पर गई बे। हैं? हाँ। अब की छोटके के परी बे? हाँ, अब की छोटके के परी बे। त वही सट्टवा बचई लिख लेत जा। अरे बिल्कुल प्रधान, आप सट्टा लिखावे, हमसे लिखी ने। हाँ। हमसे से बड़ा पागल कहाँ मिली अगर ना लिखे ते? अरे नाही बचई, तोहका सब तो कहवाओ दे, तब तू सब तैयार हो यास, लेकिन आपन फर्ज है, तोहरे सब के लगे आव जरूरी है। अरे प्रधान, सबसे ज्यादा खुशी हमें से यही बात, एक बात हमार से एक पुरान गलती माफ कर दी है तू। हाँ। मजबूरी बा प्रधान, जाने, मजबूरी बा। तबे आज हम सब देखत है, आन्हर होई के हम जनबई करत है, बहिर आदमी हाउ, गूंग आदमी। अरे, अरे प्रधान। पगलू, अन्हरन गूंगे के नाते तो हम चला आए, हम कहे जवन जाए दुई पैसा उही में उन्हने के लगे जाए। इतना तो प्रधान आप समझबई करत है, लेकिन हमरा से एक मजबूरी बहिरे सारे के लग झेलत है। ठीक बा, आप जाए, बल्कि तारीखिया कई तारीख का आवक भो? तारीखिया बचई 19-20 है। 19-20 का? अरे 19-20 अप्रैलवा में। अरे इतनी जल्दी? हाँ। अरे बाप, हाँ। हाँ, तो पैसवा तब एडवांस में देबा कुछ? का बचई? पैसवा एडवांस में देबा कुछ? सट्टवा लिख ले तब पक्की हो जाए। अरे तू सट्टवा लिख ले, कुल तोहका बेनवा उपकैसवा और सट्टवा के जवन कुछ अबकी बहुत लहे। हैं? हाँ, अंतिम लड़किया के शादी है, जान लिहे कि सब जुटा रही, एक ओर से बहुत इनाम तोहका, इनामवा में तू खुशी हो जाबे। अरे प्रधान, जब यही बात बा, तो हमरे बुआरे से एक बात सुन ले। हाँ। अबकी हमसे नाच ले आउब तोहरे काय में। हाँ। तो तोहार जान लिहे के बचई एकदम दिल भर देब। लड़की जान ल प्रधान, जवन लड़की लइ आउब ना, जवन डांस करे, हाँ, तोहार बराती देख के खुश होइ जाई। ए भैया, ए प्रधान जी, हगाऊ भैया, हगाऊ भैया। अरे बचई, 10,000 रुपया बहुत ज्यादा बतावत है, कुछ कम करा। अरे ज्यादा नाहीं प्रधान जी, एका नाहीं देखत हमें लड़कियो देबे। हाँ। अरे लड़किये बचई त का भा, 5-6 हजार रुपया लइ ले, लिख ले। अरे प्रधान जी, जिन केरा 5-6 हजार रुपया त लड़किये लइ ले। हाँ। त का हमसे उहाँ पेटे पे जाबे? ए पगलू, उतना इनाम अकराम पाइ जावा, कुल पूरा होइ जाए, चला 7,000 रुपया पे लिख ले। प्रधान जी, इनाम के भरोसा ना आवे, मिल गए त मिल गए, ना जय सिया राम। हाँ। हाँ, उ तोहार बात सही है, 7,000 रुपया पे लिख दे, आवा बिंदास तू चला आ बजाए। गुंगवा। हाँ, यहाँ। कहाँ गए यहाँ रे भाई? कहत ही प्रधान जी श्रेष्ठ मनई होई, दोबारा आई हैं अपने लगे। हाँ। का करी, लिख ले? ए प्रधान जी, गेहुआ, गेहुआ। हाँ प्रधान जी, ठीक बा, ठीक बा, 7,000 में तय बा। ठीक बचैया, ठीक लिख। हाँ। आ जा, जा बचैया, अरे टाइम से। पक्का, हाँ। समय से पहले आ जा, हाँ। हमसे टेंशन समय से आ जा, जा, जइए खूब आपन टाइम से खाए पी लेत जा, हाँ, तब आराम से बजावा नाचा। हाँ, बल्कि बजवा बाद में बजाओ, पहले आए खाने पिए खाओ। हाँ। ठीक, चली हम बचाई चलब। हाँ, ठीक बा। चला। अच्छा, जय राम। खुश रहा बचाई, खुश रहा, खुश रहा। हाँ। ए भैया। अरे? ए, ये मंगाओ, ये हुए। अरे यार, पागल ना हो, 7,000 रुपये बहुत बा, अबे तो जनते नाहीं। अरे यार, कहाँ, कहाँ, वहाँ जाके। अरे यार, लड़की ना ले चलब ने। हाँ। ना धारे, जुआर तो जनबे नाहीं करते तई। लड़की की जगह सारे मजनुआ के भइयवा के ले चलब, लवंडा डांस बड़ा बढ़िया करत है। हाँ। हाँ, अबे कहाँ जुआर जानत है तई। अरे वाह भैया, वाह। जाई, जाई कुदार लियाई। चुप सारे, तई खाली बैठा रहो अबे। हाँ। भैया, हाँ? ए, गाँव का, गाँव का, गाँव। अरे यार, बतिया ले भाई, और सुन, प्रधान जी कोर्ट न जान पे ही। बात हमें ऐसन बे, प्रधानो जी गाँव समाज में इज्जत बे, हाँ। उकाड़े रहे घुघुट। अब प्रधान जी खोल के थोड़ी देखे लगी का मना है। हाँ। हैं? ए भैया, ए, बहु मंगेंगे, कमाओ, आया खाऊं। चल सारे बतिया लिया जाए, 200-400 रुपया में जान ला काम हो जाए। हाँ, ए भैया, हाँ? का बतिया आयो है? हाँ, चल, चल, चल। चल। कहाँ? इहू के लिए चल पगला सारे के। हाँ। चल। ए, कहाँ तो ना लिया चल दे रे बिना बताए। ए, ए, वो वहाँ का? अंदर। ए भैया। अरे। अरे। आइए। हाँ। ए भैया। वो भैया, भैया है। ए भैया। भैया, भैया ही। ए भैया। क्या बात करेगा भाई? ए भैया। हाँ भैया। भैया, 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 भैया। मजनू है? हाँ। और भैया मजनू? हाँ, ठीक बा भाई, ठीक है। मजनू कब आया बम्बई से? बस 2 दिन हो गया भाई आके, 2 दिन हो गया आके। अच्छा, खाना पीना होइ गया? अरे यार, एको शांत कराओ। हाँ, भैया, भैया, हाँ। मजनू भैया, कुछ काम रहा यार। अरे, क्या काम है, बोलो भाई। कहाँ गए लैला तोहरे? अरे, है वही घर में, वीडियो बना रहा है साड़ी पहन के। साड़ी पहन के? तो मजनू भैया, उसी काम ही रहा कि एक लगन लाई ले रहे हो। अच्छा। तो उसी जुगाड़ लगौते भैया, अगर डांस कर दे तो ठीक रहा, जवन हो तो अपन ले लेते 200-400 रुपया और का। हाँ। ठीक है, मैं बात करता है उससे। नहीं यार, बतिया लेता मजनू भाई, जान लो तोहरी की नाई केहू नाई भाई। नहीं, नहीं, ठीक है, मैं उससे बात करके बताता हूँ फिर तुमको। बड़ा, हाँ, हाँ। ए भैया, हाँ? वो भाई। अरे भैया, बुला देता रच्चा। हाँ, बुला देता है उसको अभी मैं। बुला। लैला, ए लैला, अरे बाहर आ लैला, पार्टी आई एक। का भैया? अरे गांव में शादी है, पार्टी आई है, उधर क्या नाच रहा है? शादी में जाके नाच। अरे तो हम रील बनाई थे, मोबाइले पे नाची थे, शादी ब्याह में थोड़ी नाची थे। अरे इधर तेरे को कुछ थोड़ी मिल रहा है, उधर तो पैसा मिलेगा कैश। हाँ। इधर की बजाय उधर नाच, हाँ। दो पैसा कमा लेगा। हाँ। कब तक मेरे भरोसे पे रुकेगा तू? हाँ। हाँ भैया, समझा देता रच्चा। अरे समझा ही रहा हूँ भाई इसको। अरे 400 रुपये ले ले हमसे और का। हाँ, ले ले, कुछ पैसे ले ले भाई, नाच दे, जाने दे, क्या फर्क पड़ता है। हाँ भैया, हाँ। अरे बड़ा बढ़िया डांस करत बिल्या ना तू, लवंडा डांस तो है कि नहीं, क्यों ना करत पूरे एरिया में। हाँ, डांस तो एक नंबर का करता भाई मेरा। ना? हाँ। अरे हम वही वीडियो में देखे तभी तो आए हैं। हाँ, बहुत अच्छा किए चले आए, मैं उसको समझा रहा भाई, जाएगा वो तुम्हारे शादी में। हाँ। ए भैया, हाँ? हाँ, कहाँ जाएंगे हम? हाँ? कहाँ जाएंगे हम? 19 अप्रैल। 19 अप्रैल। 19 अप्रैल का है भाई। हाँ। मान ले, क्या फर्क पड़ता है? अरे प्रधान जी की यहाँ आई, 10 मनई ना हो यार। हाँ। भैया। ठीक बा, ठीक बा। ठीक है, ठीक है, जाएगा वो भाई, जाएगा। हाँ? जाएगा। ठीक है, ठीक है। एडवांस दे दो उसको कुछ। दे देब वही समय ने। हाँ। 500-600 बाद में इकट्ठा ही दे देब, का परेशान है? हाँ। अच्छा, ठीक है, ठीक है। ठीक है। भैया, कहाँ जाएंगे? ठीक बा, ठीक बा। हाँ, ए भैया। हाँ? कहाँ भैया, कहाँ है भैया भाई? हाँ, चला, चला। हाँ, हाँ। पगला भी लिया चल। अरे भैया। ए भैया। अरे? आए, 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 आए। आज तो ना हमें लागत बेइज्जत कर दिया का? बहुत आए, बहुत आए, आए, भगा गई, भगा गई, भगा गई, भगा गई। अरे यार, फसान न हो जाए, बड़ी टेंशन में ही। अरे, एका समझाए सारे कायदे से। सही कहता भैया, बाजा बजाउब आसान काम नाही ने जाना। अरे यार, ऐसे उल्टा सीधा हूँ बोले का समझाए दे। अरे यार, गूंगा काहे, गूंगा काहे, भगावे बा आराम के। गूंगा काहे, गूंगा काहे बा? हाँ, फालतू बोले जिन हुआ। हाँ। शांति से खाली बजाए तै, शांति से। हाँ। ठीक बा। हाँ, भैया। समझ गए? भैया, भैया, आ जा, हाँ? आ जा। आ गए? हाँ। बुला, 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 बुला। आ। आ गइली। अरे, आ गया है तो वहीं क्या होता है, नहीं पूरे बे इतना देर कह के? जे कपड़ा पहन के आओ जल्दी से। अब वहीं क्या आवत है? अब वहीं वैसे चला जाए, प्रधान की ये देख लें तो पूरा लोप हो जाए। जे जल्दी। ए, आवा, आवा, आवा। हाँ, जे। अच्छा, तैयार हो गई? हाँ। हाँ। हाँ, जा, तैयार हो ले। ए भैया। हाँ? कहाँ भगवा हो गई, गई? का? भागा, भागा। जे लिया, जे। अरे, घूंगा। अच्छा, मैं चलो। अरे, यार। अरे। कहाँ गई? पकड़। ए, जल्दी आओ, चल, चल। भैया, अरे। भैया। आगू है। भाई। हाँ। भैया, भैया, भैया। अरे, लैलवा बुआ के नहीं आई से तुम्हारे। लैलवा बुआ ने। ए, अंदर आओ। अंदर आओ। अरे भैया, बाहर हम खड़ा होई थे। अब वहाँ जाए के ना लड़कियन वाला इंस्टीट्यूट मत दिखाए। ना भैया। क्या? हाँ। ए भैया, आइए, पकड़ाइए क्या? हाँ। हाँ, ठीक है। ए भैया। अरे, आइए। हाँ। ठीक। हाँ। भैया। अरे। आइए। आइए। क्या बचाई? हाँ प्रधान, आइए। बहुत टाइम था, ये बताइए आपकी। अरे, कहीं जाए भोगा रहे ना। अच्छा, एक काम करा, तू सब बजावत जा, बजावा, हम तोका सब खाना के इंतजाम करत हई। हाँ, हाँ। शुरू करा, शुरू करा। अरे, जा प्रधान। बजावा। अरे, कई साल से अंधा बा, आजू का अंधा थोड़ी बा। अरे यार, ओका चुप कराओ। बजावा कहाँ, कहीं बजावा के? हाँ। बजाओ। हाँ, चल रे, शुरू कर, शुरू कर। अरे, शुरू कर, आवत है टिकट, तू बजावा जा। बंद कर, ए, बंद कर। बंद कर जा, चला दू दू कौर खा ले जा, बहुत बजावत गए। हैं? हाँ, चला दू कौर पहले खा ले जा। हाँ। चला। खाना, खाना। खाना? हाँ। हाँ, हाँ। चल। चल बेटी, खा ले। चल तू बेटी, खा ले बहू। हे बेटी, चल खा ले। ओए, तो मजनुआ भैया ले लो, भाई। तो सरे हमारे इज्जत ले ले हैं। अब बतावा ल, कहो गाँव देश में इतना हम बताए कि लड़की पकावत है, लड़की बनावत है, ये तो सरवा लड़कियाँ लिया के चाहता है, कहो हमारे इज्जत ले ले थी। हाँ? हियाँ आओ, हे गुरुआ, कहो आओ, बढ़िया सुन, सुन, हियाँ आओ, हियाँ आओ। आओ जल्दी, हियाँ आओ, हियाँ आओ। ये खड़ा रहो, खड़ा रहो यहीं। का आफत आई प्रधान? अरे सारे तुमने हमार इज्जत ले, अरे प्रधान जी, अरे, अरे। चार गाँव साथ हम करत है।